बाटी तै, सबके काम धाम होइ गए घरे के, अबे तक तै उलरी बाटी। अरे मम्मी, आज मेरा सर दुख रहा है, इसलिए मैं काम नहीं कर पाऊंगी। तोहार रोज की ही नौटंकी बाटे, एक दिन खोई होई नाहीं तो रोज तू देखत उलरी रहतू, कतो मूड़ पिराए तोहार, कतो पेट पिराए। ए बनइ के दे पाए, हमरे इतना जांगर नाहीं रहि गे बा तोका हम खियाए। अरे मम्मी, मेरा सर दुख रहा है, नहीं तो मैं सारा काम कर देती घर का। त माने के करे अब काम? बनवारी बाटे, वो घरे बटबे नाहीं करेन, कलुए कतो घूमत बाटे, के करे घरे काम तब? उन्हन बासन और था मजिहें, तू करबो? अरे मम्मी, तुम कर दो ना, कल से मैं करूंगी, मेरा तबीयत सही हो जाएगी। माने अब ये दिन देखे के बाकी रह गए रहा, पतोह उलरी बाटे और हम चली घरे काम करे। जे देखे बहरवा का कहे रे, कहे ओकर पतोहिए उलरी रहत है, हरदम काम ही करत रहत घर के। क्या करूं मम्मी, मेरा सर दुख रहा है। सर दुखत होई चाहे जवन दुखत होई, चला खाना बनावा उठ के। राती वाला जवन बासन बाटे ओका पहिले माजे चला, ओकरे बाद खाना फटाक से बनावा। बनवारी होते होइहें। पता नाहीं गजोधर ऐसन डकनी का पतोह लिया के हमें फंसाए देन, रोगई दुखई। क्या बोल रही हो? कुछ बोल रही हो क्या? नाहीं, अब हम तोहे का बोलब, तू तो हमार माई हो ना, तोहे हम का बोलब। चलो तुम बासन धो दो, मैं आके खाना बनाती हूँ। तुमको अपना दुख ही समझ में आता है, दूसरे का नहीं समझ में आता है। फटाक से आवा बहरे, खाना बनावे, सोफा पे मत उलरी रहा। काम धाम करबू तबे शरीर फुर्त रहे कि उलरे उलरे तोहार मूड़ और पेट सही होए। चलो ठीक है मम्मी, तुम बासन माज दो, मैं आ रही हूँ, खाना बनाऊंगी। आओ फटाक से बहरे, हम माज देते हैं बासन, खाना बनाए दे। चलो मम्मी, आ रही हूँ मैं। का बतउबे करी, हमरे माइयो बाप लिया के लेड़ा भरे परिवार हम कई देहेन, एकदम जीव उबियाई गए बाटे। खाना बनावत बनावत दुन्नो टाइम हमार मूड़ और पेट हरदम पिरात रहत है। का कहबे करी अब, लेकिन केहू समझबे नाहीं करत है। अपनो पेट ओट पिराए बुढ़ना बहुत जल्दी भागत हिन डॉक्टर, और हमें एको दाई बुला के दवाइयो नाहीं देवाइन डॉक्टर से कि देखाई दुल्हनिया का बा बाटे। का ए दुल्हन, दुइ ठो मरचा बा का? हाँ चाची, उहीं डोलचिया में बाटे, पछवा लाई ले तू नाय। कैसन दुल्हनिया, तबीयत नाय ठीक बाटे का? कैसन बोलत बाटे? का बताई अम्मा, हमार मूड़ पिरात बाटे, लेकिन का बतउबे करी, अब बुढ़िया मनबे नाय करत, कहत नखरा बनाए बाटू। ए जिज्जी, ऐसे बटबे करिन, कहत तबे बड़की पतोहिए रहत है घरा, ए बुधऊ सहरवे भाग भाग रहत है। कुछ दिन रहल बहिनी तू, तब सहरवे लिया के चला जाइए तोहे गजोधर। हाँ चाची, मैं भी यहाँ पे नहीं रहूंगी, इतना लोगों को खाना कौन बनाएगा? हाँ दुल्हनिया, तोरे घरे तो बटबो करेन लेड़ा भर परिवार। चाची, ये यारी बगले दुकान उकान बाटे कि नाय? बहुत तीखा उखा खाए के मन करत, कैसी मंगाई? हाँ बिटिया, ओकर टेंशन मत ला, हमरे कल्लू बाटेन, जवन कहबो ओकर लिया के देइहे तोहे। टेंशन मत ला, खाए पिए के कौनो पैसे खाली ओकर दे दे करा, लिया के तोहका दे दे, कुछ खाए पिए के रहे मंगाए ले करा ओसे। कहाँ बाटेन कल्लू? चाची बोलावतू रचकई नमकीन मंगाए तुमसे, अबे सुबेरवे से कुछ खाए नाय बाटी, ये बूढ़ा गएन उठाए देहेन, खाना बनावे, ये अदहन डाले बाटी भाते के, अब ये भात सात अबे चुरे में टाइम लागे, तब तक नमकीन समकीन खाए के नाश्ता के पानी पी ले, सोचे भूख लाग बाटे। रुका, बोलावत बाटी कल्लू के। कल्लुआ ए, ए कल्लुआ, और रचकिया और रचकई दुल्हन के सामान ले आवते। अब मम्मी, का लावे के बाटे? अरे ये पाड़े वाले दुकानिए पर से ले जे नमकीन ले आवते, दुल्हन खवासी बाटिन। लाओ पैसे, जात है, के रुपये के लावे के बा? जाओ 20 रुपए के लेके आना, तीखा नमकीन लेके आना। 5 रुपये हम और दे खाए खातिर टाफी। हाँ रुको, तुमको 5 रुपए अलग से दे रही हूँ। अरे कल्लू, रचकी जल्दी लेके आए ना, जिज्जी कहिए भाई कि ये कुल लिया के इन्हन खियावत हैं, तबे हमार पतोहिए बीमार बीमार हो जात है। हाँ मम्मी, पैसवा रखे है, गिरत ना जेबो में से। हथो ले ले होते पैसवा ना, वही गिर जाए का तो जेबो फटा होता। नाहीं मम्मी, जेबो तो नाहीं फटा बा। जा तब जल्दी लेके आओ, नाहीं तो वह जीजी आई यही देखिए तो बहुत बोलिहैं, यो कहीं ये इन्हन खियावत है हमरे पतोही के। हाँ मम्मी, जात है। अरे जनबू ना दुल्हन, तोरे जिज्जी बाटिन बहुत सनकी अहिन हो। अबहिं देख लेइहीं तो गरियावे चालू कर देइहीं। मुझे पता है चाची, वो कैसी आदमी है, माछी को भी नहीं रुकने देती है घर पे। अरे जना बासन माजत हईन, देखिन नाहीं, नाहीं तो वह देखे होतिन तो उनका आँख निकर आवत देख के। चला तब चलत बाटी हम मरचुआ लेके। चाची जा वही पछवा तोरे झोलचिए मरचुआ बाटे, वहीं से ले ले दू चार ठे जौन लेक होई। हमरे आई गए होइए, पतोहिए लखत होइए, चली देखी। हाँ पतोहिया, अगर तोहे कौनो दिक्कत होई त हमें बताई दे। बोले बतिया के मन करे त हमरे घरे चली आई दे। नाहीं त कल्लू से कही देबी त हम खुदे चली आए तोहरे लगे कौनो दिक्कत रहे त। चलो ठीक है चाची, कोई दिक्कत होगा मैं तुमसे कहूंगी। चल पतोहिए तब चलत बाटी हम आओ। चलो ठीक है चाची, जाओ। कौनो दिक्कत होई त कही, हाँ, हम जात बाटी, कौनो दिक्कत होई त कल्लू से कहवाई दे। हाँ चाची ठीक है, जाओ।